पाइपी का अपन व्यवस्था कइ लिहा, दिमाग हमार जिन चाटा तू। उनका 5 दिन, 5 दिन लगाम, उनका। 5 दिन ना लखे के हाथे जा, अपन समरसेबुल गड़ा ले जा, सींच ले, हमार खोपड़िया जिन चाटा। एक तो हमार सारे पियर उचार लगे, हम वैसने परेशान है। और तू और आके हमार दिमाग ना चाटा। परो का आया, परो का आया, अपन सींच लिहा, और पिछला सिंचाई दे दिहा। 3 घंटा होइ ये मशीन चालू करे, पता ना है खेत होआवत हाँ कि तालाब भरत हाँ, कुछ इनके पता ना चलती है। अगले को देखे के है कि खाली नहीं जोगे के का बैठा हाँ। बतावा इनका, अबे यह कि चार ठे कूली हो आए हाँ। का हो? हाँ। अरे तू कौन सिंचाई सींचत रहा, सब पनिया जात कहाँ बाई? अरे अबे का सींचे के है, गेहूं खेत सींचे के है, ऊ खेत सींचे के बा, सींच ले ओकरी। अरे खेत सींच ले ओकरी, तोका 4 घंटा मशीन चालू करा हो गया है, हम अगले को मान चुका, वो तो पानी दे क्या है? अगला का निपोर धरे मान रहे यहाँ, जब पे सींच ले तो दिहा अगले का। अरे तो निपोर धरे पहले ना बताए पाया है कि हमका तीनों चारों खेतों सींचे क्या है? अरे जब पनिया लगा है तब तो सींचा। अरे ऐसे कैसे मान लेबा यार? और का करी? कहाँ ऊपर चढ़ावत है? पानी लेबे कि और कुछ लेबे यार? पानी लेबे मऊ। तो मऊ खेत भरे के बा। खेत भरे के बा तो नंबर से आवे के पड़त है। हियाँ देखत है, एक हफ्ता से नंबर लगाए हैं, इनके सींचे न पवैया है, तू चढ़ा आया है, तुरंत तावा गरमाना है, तोका पानी दे देई, इनके केन से दे देई तोका? ता कब बेर होए? हम आज बिहान में हो गया तो कल सींचे, गेहूं सींचे के बा, पियरा सींचे के बा, हम पानी लगाए नहीं। कब ले लिखा, कब ले हम? अरे जब आया, जब नंबर आया तो ले आया। कहो? तब आया। कई दिन लगउबे? अरे बस 2 दिन लागे। अरे 2 दिन ना लगाए पाउबे, एक हफ्ता लगाई लिए। ना, 2 दिन में हो जाए हमारे। अगले को हमका नंबर लगाया है, ये बात 3 दिन से हमका कह चुका है पहले से। अरे तो 2 दिन बाद दिहा उनका नंबर, का करिए हमका? तो रतिया में काहे ना सींचे, तब तो चला गया हुआ रजाई के अंदर सोवे परे। तो का करी, ठंडी में कहाँ जाओ, ठंडी में मरे क्या, हम कहाँ ये सींचे क्या? तो ई जानवर अटैक राक्षस है जो रतिया में सींचत है। और दिन में सींचन है, रात में सींचन, उनके पास, हमरे पास इतनी हिम्मत ना है रात में सींचे बरे। तो ऐसा है, तोहरे लगे हिम्मत ना बा, अब अगला पानी दे बरे, हमरे पास हिम्मत ना बा तोका। तू अपन व्यवस्था कर ले जाए के। काहे व्यवस्था कर ली? पैसा ना देत का? अरे, पैसा देत है। तो पैसा देत है तो का करबे? एक महीना तू इन्हें भरत रहबे, गीले गोपाला करत रहबे। तो का करी, सींची नहीं का? गिरा देई। ऐसे ना सींच जा, तालाब भरबे तू एका। तालाब अब भरे, पनिया सोखत जाए तब भरे। पानी क कीमतौ जानत ह, के के सोखावत ह तू? जान आए बाहर रच के हाथ होथ हिला देवा करा, जा करा, जल्दी होइ जावा करा, करा। जाए मेड़ रखउबे, पानी हियाँ चलत रहे, ऐसे ना खेत होत है। अरे होत बा यार, और का कितना हम सींची है का हम? तू एक काम करा। हाँ, बोला। तू आपन अगला व्यवस्था कइले हा। ठीक है, हम व्यवस्था कइ लेबै। तू अगला पानी तू हमसे ना सींच पउबे। ठीक है, हम दूसरे से मंगा लेबै। हमरे ऊपर ग्राहक हाँ, चढ़ुआ, चढ़ुआ लगा हाँ, मशीन हमार जानता है, 1 मिनट खड़ी ना होत है, इतना बड़ा सिंचा रही। ठीक है, तो ठीक है, हम अपन व्यवस्था कइ लेबै। हाँ, तू अपन व्यवस्था कइ ले हा। हम खुद समरसेबल गाड़ लेबै। अरे जा, गाड़ ले हा, बड़ा समरसेबल गड़ैया बना हा। हाँ, ना देबे तो का? आ तू पाइप की व्यवस्था कइले है कि नाहीं? हम करे हम। पाइप की व्यवस्था कइले, एक हाथ तू आवा, संझा के इनका हम सींचे बारे देबै। बगैर गेहूं खेत सींचे ना देबै। काहे में पियरो सींचे के, गेहूं खेत सींचे के है। अरे तोहार पियरा गेहूं सींचे के है, तो रतिया में काहे ना सींचते यार, उहे बात करता है। यार, रात में सींच लेबै। बिहान, बिहान दे, बिहान इनका दे जाए बिहान पानी। बिहान सुबेरे इनके पानी लागे, तो इनके बाद तू आवा यार। भाई, पक सींच ले, तब इनका दे नंबर। अरे यार, फिर वह तू जबरदस्ती वाला काम करत है यार। हाँ, जबरदस्ती करत ही। पैसा ना देत। निपोर धरे पैसा देत है तो का करबा? हमार मशीन तू खरीद ले है का? मशीन ना खरीद ले ही। पानी जब तक हमार होइ न जाए, तब तक हम पानी देब न केहू का। वापस सींचे के बाद ही देबै। यार, कल सुबेरवा इनका दई दिहा, इनका जाए के है इलाहाबाद। हमहू जाए के है बम्बई सींचे के बाद, हमहू हियाँ ना रहबै। मैयत पे ना चला जाबे, बम्बई जाए के है। हाँ, मैयत में हमका ना जाए के है, जाए के है बम्बई। चला हो, तू परो पानी अपन लगाई ले हा। ठीक है, चल के मऊ। हाँ, ठीक है, चल। पाइप की व्यवस्था कइ ले हा। आ एका निपोर धरे कि तालाब जिन भरा। आया पनिया जात बा खेतवा में, केतना पानी जाए, बहत ना बा। एका हथवा से ऐसे, ऐसे कइ लेबे तब जल्दी भराए कि तालाब भरत के जाता पनिया है। जात बा, जब जाए गो पनिया तब तो हथवा से सींचबे। बैठ गया पगड़ा बांध के ससुर कोई। बतावा, 3-3 घंटा होइ गवा, एक कुलक्की भा है अबे तो है। अरे होइ गया, इहो खेत सींचे ही। अब एहमा लगाए, एकरे बाद रुपया सींचा, ओकरे बाद फिर गेहूं सींचा। गेहूं सींचे मजा है सब, चनवा सींच ले, मटरिया सींच ले है लगते। अरे जब जौन हिस्सा है ओका सींचा यार, सब थोड़ी सींचा लागत जौन। तू आपन व्यवस्था कइ ले, अगला पानी तोहका ना दे पाउब हम। ठीक है, व्यवस्था करब। हाँ, तू आपन व्यवस्था कइ ले है। हाँ, लेके अभी सींच ले तब। हाँ, हाँ, ठीक। निपोर धर के ही अटकाए है। ठीक है, जा। अरे बाप रे बाप, पियरल बहुत मस्त है। एकर साग बहुत बढ़िया बने हो। एकर नटवर लाल उचार ले चला, नाहीं रेलाई बहुत बकादे हो जाए। चले हमहू अपन पियरवा देख ली, जामा वामा है कि ना यार। अरे बाबा, ई साला कौन चोर है यार? ये एका सारे के डर ना लागत है यार। बतावा सार दिन में पियरा उचारत है। हम कही साले के साँड़ चरत है कि लीलगाय चरत है। आवत है सारे तोहा बताई थी। रह जा, रह जा, तबे हम कही रे दादा, ई पियरो हम थाम के। आवत है यार, तू लातो खाबे सारे, आवत है। मने यार, इनके डरे ना लागत है, इनके बाप के जगीर आटे उचार के बहाई देत हैं। आवत है तो तोका हम जूते से मारी थी आज, हम इहो जान ले हा। का हो? का हो भैया? का करता है यहाँ तू? अरे यार भाई, पियर साग खाए मन कहत है, हम कहे साग खा ली पियर का है। हियाँ आवा, ते खड़ा हुआ। का हुआ? का तोहार बाप लगाए रहन पियरा उचार के साग खाता है? अरे यार भाई, बाप ना लगाए, केहू तो लगा है पियरवा का। अरे तो केहू लगाए है, हम तोहरे बिना लगाए ही का? तब के खाए? देख, त हमार दिमाग ना खराब कर, तोका हम पहले बता देता है, एक कान पाठा लगाओ तब वहीं पियर पियर खाबे तू। अरे यार भाई, पियरा के सागो खाए खाइए है। अरे पियरा के साग हम बोए यही, और तू एक उचार के हमसे पूछे है? पूछे पड़त है। नहीं तो का तोहरे खानदान के अटकाई या जो उचार रहा? अरे यार भैया, जाहे जे कहो, हमका ये साग खाए मन करे, हमका उचार लग जाई। अरे तो पियरा के साग खाए तो मन कहा था, फिर तो मन कहे के काट के उठाओ ले, ये काट के उठाओ ले जाबे। हाँ भैया, उठा ले चुप्पे से। बड़े बदतमीज आदमी लागत है यार तू हमका। तोहरे डर नाम के चीज ना बाटे यार। कौन डर यार भैया? तोहार घर कहाँ भाई? हमारा घर बिहारगंज बा। तोहार घर बिहारगंज में आ, ये सेतापुर में का झक मारे अब आया है? बतावा। अब का करी हम, पियर के साग मन करे, हम कहे खा ले पियर के साग, ले जा उचार के। तो तोहका बिहारगंज भर में चना के पियरा के साग ना मिला है? अरे बिहार में छोट छोट है, ई बड़वार है भैया। अरे यार बड़वार है, हम एक तेल पेरावे बिना बोए है, तो तोहका चरे बिना बोए का बोए है? हम आहिन चरवाए। बहुत यार तू निर्लज आदमी है, तू निकल हियाँ से यार, दिमाग ना खराब करा करा। उचाली तब जाई ना। अरे तोहका भाई हम उचारी देबी, एक दा हाथ मान जा, ना थबरा मार मार के तोहका उलार देबी हो यार। भैया जब आए उचारा दे अच्छी तो खा लेबे आप ये सगो यार। अरे यार हम कहत है तू बोए है का? हम ना बोए, तू बोए हा। तो तू हमसे पूछे हा? तू तो दिखाना ना है। अरे तो हम अपने घर दुआरे रहबे के भाई, यहाँ हम अउबे दिखाए। अब दिखाना है, हम कहे जाके पूछ ले पाए, तू ना गया है। कई दिन से आवत है तो यहाँ? आज 5 दिन से। बतावा, 5 दिन से हम कहत है, साँड़ चरत हो, लीलगाय चरत हो, तो सारे नहीं के निकल गया हियाँ से, निकल गया, आज के बाद सारे हियाँ दिखाए ना पड़ा। बतावा, साले के पूरा चना, हमार पियरा के साग उचार उचार के डहन बिहन कइ ले हैं। बतावा, एक बोझ हुआ उचार के रखे हैं। आज के बाद हियाँ दिखाए गया तो हम चमड़ी मार मार उधेले भी और जान ले हा। बतावा, आज अच्छा भो हम चलाए देखे बरे। हाँ, ई राम के कोपा। बतावा, ऐसे ऐसे आजादी हियाँ मिली है। हाँ, जना इनका सार के बाप लगा के चला गा, हाँ, जेका जब मर्जी आवत है, अपन अपन उचार उचार चलता बनत है। गोड़ तोड़ना आज के बाद हियाँ दिखाने, इहो जान ले हा। मरे हा सारे पुअरा पियरा उचार के बहाई दे हा हमार। हाँ, इतना दिमाग खराब है। भैया, भैया। हाँ, बोला, का बात यह है? पानी कब मिले भैया हमका? अरे यार, कहे तब यार, ओके पनिया होइ जाए, तोका दे देबे। तू तो और कुकुरवन के ना पीछे पीछे लगा है। झुरा जा का, मैं फिर, मैं फिर। अरे, तोहार झुरान जाता है, हम ठेका ली नहीं, हमसे पूछे है? अब पूछे का, मैं पिया, झुरा जा, पर कृपा करो, कुछ। उनके होई जाए तो का कहे, बिहान ने परो के देबे, तो परो के आके ले लिहा। पाइपी का अपन व्यवस्था कर लिहा। दिमाग हमार जिन चाटा तू। उनका 5 दिन लगा हम, उनका। 5 दिन ना लखे के हाथ जा, अपन समरसेबुल गड़ा ले जा, सींच ले, हमार खोपड़िया जिन चाटा। एक तो हमार सारे पियर उचार लाई, हम वैसने परेशान है। और तू और आके हमार दिमाग ना चाटा। परो का आया, परो का आया, अपन सींच लिहा। अब पिछला सिंचाई दे दिहा। दे देबे, मतलब, 5 हमका। हाँ, तो पिछला सिंचाई दे दिहा आइ के। दे देबे। हाँ, दे दिहा। रोब ना गाँठे दुनिया भर के हमरे लगे। सरसों सिंचाई दे पाएंगे नहीं, चला का करे बने। ले हा पानी दे तो काम करे रे। जो भी आए यहाँ, तू का घूरे से लखत हा? सिंचाई देख सारन के जिन कहा चलाएंगे बस, पनिये चाही।